मारा, मारा, जुइया मारा, खटमलवा मारा। हियाँ का आवाज चिल्लात है? एकदम तेलचट्टा होइ गया बा यार। तोहार दिमाग खराब है एकदम है। भैया, दवाई है एक है। दिखावा। अरे देखावत ही यार, देबो करब यार, ले। का भाई? अरे यार, मिर्चा भैया। कोर बलावे के बा, पैरा के घाम में डाल दे, तनिक झुराई जाए, अपने घूमे से फुर्सत ना पाई, ई मनई काव काव करे। का तू बरबराती है? का बरबरात है? इहे कहे घाम में दिखा दे, तनिक बलाए ले कोर, मार तबीयत खराब बा इसने। का भवा तोहका? देखत बाटे बुखार जुकाम भा बा? नहीं, देखात तो ना, ना जुकाम बुखार। छुई के देखा। छुए से पता ना लागत, कौन हम डॉक्टर ना वही। खाना वाना बना कि नहीं? खाना तो अबे ना बना बाटे। काहे के नाई बना? कै कोर बलाउक सुने है, भैंसिया काव खाए? भैंसिया काव खाए, का पैरा खाए? जब बलावा जाए तबे खाए कि ऐसे समुच्चे खाए ले? अरे तो शरीरिया कौनो दिन काम आए, मशीन यहाँ लगाए के बाला। अकेले बाल पउबे, हम लगाउब कि हिंचब? दुइनो होइ जात, माई यहाँ हमरे लगाई के हिंची लेथी। तो तोरे माई बुढ़ापा इनका ही लेथी ना, हम देखत बाटे साड़ी ओड़ी गंदी होइ जाए हमार कि नाई। ना तो वैसन कह दे, हमका काम ही नहीं करे क्या, दुनिया कानून का बतावे बैठी है। कथा कानून बताओ तो बलाउबे कि ना बलाउबे? एका पता नहीं गोरू भैंस हम बेच देबी, यो जान ले। चाहे जौन करा, हम भैया इतना हमरे पास पैसा है ये नहीं ना, बलाउब कहाँ से पैरा? जब कमावे धमावे तब पैसा होए कि ऐसन होए? कमात ना यही का? का करत है? 300 रुपये दिहाड़ी कह के आई थे रोज। हाँ, वो जो ने गली वो गली घूमे जाते ना, वो दिहाड़िया करे बाटे। अरे, कौनो दिन ना मिलत काम तो ना मिलत। का तो परदेस चला जा, कमाए धमाए ला कुछ। का करे परदेस जा, बतावतिया, हियाँ गाँव जौन सही सुख है, परदेस में का आवा है? का गाँव में सुख बा? ये खेत बारी करा, ये काम बस। नाहीं, एक ही सोचे ही बिजनेस। कौन बिजनेस है, बतावा? बिजनेस ओकर पहले सुन ले उ काम, तब फिर आगे बताउब नाम। बतावा। तोहका हाथ काटे के रहे जौन कस्टमर आए, हमका गला। तू पागल बाटे का? अरे और का, तू हाथ काट दू, हम गला, दुनो जने के काम होइ जी। अगर एक खोर आ जाओ काट देबे ना, दोबारा के उबे ना करे, इहो जान ले। तू महा पागल या, टेलरई के हम काम कहत ही। अच्छा, हम सोचे गटई और हाथ काटे के काट बाटे। अरे, उहूँ हाथ गला काटा जात है, वो बारीकी से काटा जात, छोट बड़ा ना होए। हाँ, उ तो काटा तो जाबे करत, मगर ओमन केतना खर्चा बा का जानत है? हाँ, इहो सही कहत या, सिलाई मशीन ले के पड़े, ओकरे बाद कमरा हेरे के पड़े, ई काम ना सही है। एक काम हमरे समझ में बा, उहे करब। कौन समझ में बा कमवा? अबे बताउब ना, कई के आउब तब बताउब। चला ठीक बा, जा, वो कुछ तो करा तू। अरे, इतना हम खराब नहीं है, देखाउब तोहका। का इतना गरमात हा? तोहरे गाँव नहीं बेच पाए का हम अगले गाँव नहीं बेच सकी? बेचब। तुसे यहाँ एकदम निठल्ला। ए मारा मारा मुसवा का मारा, खटमलवा मारा, मारा मारा जुइया मारा। ए मुसवा खाई मोटाई जाए, खटमलवा खाई बौराई जाए। ए फटीचर रुक। का बा फटीचर बे? हैं? तोका हम फटीचर लागत ही? सकलिया वैसे ही है। का सकलिया वैसे नहीं है? काहे इतना गरमात है? काहे ना गरमाई? तोरे गाँव में आई तो हमका तू कुछ बनाई देबे? अब लागत रही मेरे कही दिन ही। कहाँ से लागत ही हम फटीचर? ई देखा था टोपी ओपी कैसे लगाया है? अरे ई पहिनावा हल्के में जिन ले, जौन जौन औजाली नहीं सब भारी है। अच्छा बताओ का बेचत है? भैया दवाई बेचत ही, कौनो भी चीज के दवाई ले ले। अच्छा ई बतावा। हाँ। कौनो ऐसे दवाई ना धरे है कि माँ मेहरारू बहुत चरचर चुप हो जाए? हाँ यार, हर चीज के दवाई है, लेकिन भैया जहाँ चरचरात रहे वहीं पीस के लगावे के पड़े। तोरे कहाँ मेहरारू बा लौंडे? अच्छा हाँ बे, हम भुला ही रहे यार। का बे, हम बेवकूफ लागत ही का तोहका? नाही यार। अच्छा, बगली सेटिंग होए के जान ना? नाही यार, बगली सेटिंग ना, लेकिन यार बहुत चरचरात ना। हाँ। दिमाग में बैठ गया, शादी उदी करे के मन ना कहा दम। अच्छा। केतना केतना के दवाइया ले आ? दवाई भैया बहुत चीज का है, देखा जैसे मूस मारा, खटमल मारा, ओकरे बाद जुई मारा, और अगर जरूरत पड़ जाए ना तो अपनो खाए ले, तुहू निपुर जाए। ना, ऐसा ना चाही। देखा सकत है? अरे यार, देखा सकित, लेकिन ले खोज तबे देखाऊ भाई। हाँ, लेब देखाउबे तो। हाँ, और अगर केहू के दाद भय होए, खाज भय होए, खुजली भय होए। अच्छा, हमरे बार कम है, के लीन है दवाई? ए, कई दवाई है यार, लेकिन भाई बहुत खतरनाक दवाई है। एकदम तेलचट्टा होइ गया बा यार। हाँ, दिमाग खराब है एकदम है। भैया, दवाई है एक है। दिखावा। अरे, दिखावा तही यार, देबो करब यार, ल्या। का बा ई? अरे यार, मिर्चा भैया, पीस के यार छोप ले, अगर बार सार ना उड़ जा, अरे मतलब ना आ जाए, बताया। मतलब लखत जौन है ये वो गायब हो गया है। नहीं यार, बहुत सटीक दवाई है, ना लेखो भाई, आगे चली, बहुत परेशान करता है नहीं, तुझे। ना चाहिए हमका। और कौनो दिखावा? और कौनो का दवाई दिखाई यार? ऐसे कौनो दवाई दिखावा कि उनकी दाद भेबा हट जाए। अच्छा। हाँ। भैया, ओकरे बरे जानता है का होए? हाँ। एक आइटम ई लागे और एक आइटम ई। तो का होए के? पहले एसी जौन आटे रगड़े के पड़े, एक ही नाम है रेगमार। अच्छा, अच्छा। हाँ, और एका पीस के वही पे लगावे के पड़े, एक ही नाम है अदरक। ये तो घरे में मिल जाए यार। अरे, घरे मिल जाए, ई वाली पहाड़ी अदरखिया। अच्छा, ले ले बे, निकाल ये तादा दुआ, जो नीचे है बा। हाँ, एकदम लंठे का, अंदर के बात बताई का? हमका यार बता दी यार, हटा देंगे यार सब सिस्टम। ए भाई, लेखो ले, टाइम फालतू ना खराब करा। जा यार, हम ना लेब, जा। का इतना गरमाता है? मारा, मारा, मुसवा का मारा, खटमलवा मारा। हाँ, ते गाँव काम होई गे बा। 200, 260। तीन लौंडा बैठा है ना, उनके लगे चली कुछ काम हो गया। ये मारा, मारा, जुइया मारा, खटमलवा मारा। हियाँ का आवाज चिल्लात है? का बेचत है? अरे यार, दवाई बेचत है भैया। जैसे हमका मूड़े के रूसी मारे के होए तो? अरे यार, रूसी कैसे मारे यार, उ तो मूड़े के चमड़ा या। काहे ना शैम्पू धोआवत कहो? नहीं भैया, शैम्पू ना रे, तू का डरा गया यार? यार, इतना अचानक बोले, हमारा पिछवाड़ा फाट गया। पिछवाड़ा फाट गया? अरे, वो पैंटो दड़क गया ना। अरे, तो यस कहा यार। का का बेचत है? भैया, दवैया है, वो जौन जौन बताई। का का बताया है? अरे यार, मूस मारा, खटमल मारा, जुई मारा, अगर काम पड़े तो आदमी मारा। लेकिन हमारे घर में जैसे तख्ता हो तो का मारी? प्राइमर मारा। ले है? नहीं, प्राइमर नहीं ना यार, हमरे पास जीव मारे वाली दवाई है, निर्जीव के ना है। तो फिर यार, काम के ना आया है तू। अरे दवाइया देखा यार, सब एक से एक दवाई है भैया। देखी, कबे ही कौन काम में है मरचुआ? अरे भैया, यह तो सबसे तगड़ी दवाई है। जहाँ घाव भा रहा है, पीस के लगाई दे, एकदम टनाटन। पहले एक काम करे, अपने लगावा तू। हमरे घाव नाई ना यार। परपराए लागी एकदम, बताओ तो, ई सब का करे लिहे है? सब भैया एक से एक चीज के दवाई है। ई पियाज का करे लिहे है? जेकरे जैसे रतौंधी पकड़त हो, मोतियाबिंद भय हो, पीस के आँखी में डाल दिया। कबे एकदम लंठे है का? हमहू के लागत है। पूरा घर के सब्जी न उठाए लाए हैं एक एक ही। अरे भैया, सब्जी ना बा, आयुर्वेदिक सब दवाई है। जैसे मान चला या। ई लहसुन है। ई भैया, अगर सर्दी लगी रहे पेट के अंदर, अब पीस के पी लेना कच्चा है, जान ला सर्दी गायब। कौने स्कूल में पढ़े है यार ई? भैया, श्री चंडिका इंटरमीडिएट कॉलेज, सड़वा चंदिका, प्रतापगढ़, वहीं पढ़ाई करे। भैया, ई बुकुनिया कहाँ पाया है? अरे यार भैया, वहीं प्राइमरी स्कूलवा में यार बटत रही, चला गए, मिल गए। अच्छा, हम सोचे यो कोनो दवाई मीठा है। है? हाँ बे, मीठा है, पंजीरी नहीं है। लेकिन ये तो बुकनी कहत रहा है। अरे, वो बुकनी नहीं यार। हाँ। एका देखा भैया। एका तो हम जनबे करी थी। का बा? जैसे कि खजुली भरा करेरे इस रगड़ दे ना, हाँ। ओकरे बाद वो दवाई लगाई दे। हाँ यार, एकदम पहुँची चीज है, लेकिन यार, ये लगावे के पड़े तुरंत। कबे अदरक लगाओ जे? भैया, ये देसी दवाई है यार। अच्छा। और का? ई का करे ले है तू फिर? ई भैया, जैसे केहू के जैसे गैस बनी रहा है। हाँ, सिलेंडर में भर दे ना। नाही यार, विश्वास माना, अगर खा ले ना, चार फायर लगातार होए। ये तो नहीं कमे है, नहीं गैस बनत ज्यादा। ले भैया। अरे यार, इनका कहा है, हमरे गैस वैस ना बनत। अरे यार, अगर गलती से ज्यादा खाए लेहन, हाँ। तो या ये खड़े ली ले, ये बंद होई जाई। तो ले लेते ना हो। लावा दे, अच्छा लाइन ली। भैया, 100 रुपये का है। 100 रुपये थइयो ना हमरे लगे। एक न देबे का? हाँ यार, बेगर एकरे देके कमो न लागेला भाई। कब हे ते लील लेबे ओकर? लील न पाउब तो फोड़ फोड़ खाब। असरो न करे फिर। हाँ भाई, अगर दवाई गड़बड़ दे भाई, जान ला भैया, तू सही फार्मूला ना आजमाया। पैसा दे भाई, जाए ये। पैसा दे, चली आगे यार। पैसवा दे जल्दी से। हमरे लगे ना बा। तोरे है? हमरे ना बा, हमरे। हमरे तो ना है। चला अगले दाएं ले ले। जा भाई, कुछ बोहनी भाई होइ के रही तो हमारा नाश कइ देहा तुसे। भाई अगली दाएं लेब जरूर, बैसाख के उधारे देत ही। हाँ ठीक है, बिहार जी। ठीक है। ये मुसवा मारा, खटमलवा मारा। नमस्ते भैया हरे, आप सबका वीडियो कैसे लाग कमेंट में ज़रूर बताइए। अगर वीडियो अच्छा लागो भैया हरे तो लाइक करिहें और शेयर करिहें, और भैया जे नए होइहें चैनल पे सब्सक्राइब कर लेइहें और नोटिफिकेशन आल कर देइहें, ताकि जौन वीडियो हम डाली धड़ाक से पहुँचे भैया आप सबके लगे। भैया अगर वीडियो में कोनो गलती भय हो तो माफ़ करिहें, ओकरे बरे क्षमा चाहत ही। अब मिलब अगले वीडियो में, आज के लिए इतने ही है, धन्यवाद।